यहाँ तो केउ नाई बा हो, दखिनहा, ललका कहत ही जनगणना वाले मनई आएन घरा, यहाँ तो केउ हइयो नाई बा। अरे जिज्जी, के जाने अगोर के चला गए होइँ, हमरे सबके कंडिया ठड़िया में देर लाग गए है ना। चला गए होइहैं, चला गए होइहैं। बहिनी, तनिके जाओ, एक गिलास ठंडा पानी ले आओ तो, बहुत जोर पियास लाग बा। बैठी, पहिले पानी पी, तब दूसर काम। जा बहिनी जा, एक गिलास ठंडा पानी, एक टुका तनिके भेली लेके आओ तो, बहुत जोर पियास लाग बा। ठीक बा जिज्जी, जाते ले आए। इनके पियास लाग बा, हमरे नाई पियास लाग बा, हम नाई थकी है, आई हैं बैठ गई हैं घर से। बहिनी, पहिले बड़ा काम कई लेत रहेन, लेकिन जैसे उमरिया बढ़त बा ना, बड़ा थकान लगी जात है। 2-2 बिगहा क डाँठ अकेले ढोए डारत रहेन है, 2-2 बिगहा क सरसों पीट डारी अकेले, सहादा पीट डारी। पहिले बहुत काम कई लेत रहेन, अब कमवे नाई हुअत। हलो जिज्जी, पियो, ठंडा ठंडा पानी बा एकदम। लाओ बहिनी लाओ, बड़ी जोर पियास लाग बा। आह, बड़ा ठंड पानी बा ई तो। भेलिया नहीं लायू है? हो देखो जिज्जी, भेलिया भुलाई गेन, फोर के वहीं धरेन है, तख्तवा पे भुलाई गेन लावे के। अच्छा चलो कौनो बात नहीं, पियसिया लाग रहा, पनिया पी लिहन, बड़ा ठंड बा, थोड़े देर बाद पियब। अब बैठो सुस्ताई लो तब चला जाई। हे जिज्जी, हमरे मारे चिंता वहीं सीढ़िया धरे बा। बक बउरही, काहे चिंता, भुलाए जाओ का? मैडम जी, हम लोग जनगणना वाले हैं, आए हैं, कुछ आपसे जानकारी चाहिए थी, वो बता दीजिए आप। हाँ हाँ भैया, आओ, जानेन है आए रहे हो। गई है ललका कह के आई है, जब तक हम आए तब तक तोहरे सब चला गए रहो। पूछो का बतावे के बा? मुखिया का नाम बता दीजिए। मोटका देवी। अरे नहीं नहीं, घर के मुखिया का नाम बता दीजिए, जो आपके घर में रहते हों। अरे भैया, घर के मुखिया हम ही तो हुई, सारा काम बूत हम ही कुल करीत है। मालिक हमरे सारा दिन सड़किए प उड़ा रहत हैं, उनसे कौनो मतलब नहीं रहत। हाँ हाँ मैडम जी, ठीक है, वो आपका आपसी मैटर है, लेकिन हमको उनका नाम बता दीजिए। चलो ठीक बा, कौनो बात नहीं, वनही के लिख लियो, उनका नाम हो बनवारी लाल। हाँ ठीक है। अच्छा ये बताइए, आपके घर में टीवी है? अरे भैया, टीवी तो पूरे गाँव में सबसे पहिले हमरे ही रहा है, बाकी बिगड़ गया बा, तब से कहत है बनवाई दो, बनवते नहीं है। कहत है सारा दिन वो सड़किया रखावत हिन, घर का एक काम नहीं करतिन। अरे नहीं, मेरे कहने का मतलब है कि टीवी है ना आपके यहाँ? हाँ, टीवी बाय। और लैपटॉप भी है आपके पास? नहीं बहिनी, हमरे पास कुछ नहीं बा, हम खाली टीवी देखी थे। लड़का हमार 12 पास भरा तो लैपटॉप पाए रहा है, वह लैपटॉप बाय। अच्छा ठीक है। अच्छा, ये वाला घर आप ही का है और पीछे वाला किसका है? अरे ये दोनों हमरे हुए, ये में हमरे सब रही था ग्वाले में, वो पीछे वाला हररका जोन देखात बा, ओमे भैंस भैंस रहा थी। अच्छा ठीक है। अच्छा ये बताइए, आपके घर में कुल कितने कमरे हैं? अरे अब तीन ठो कोठरी बा, एक ठो रसोई घर बाटे और लैट्रिन बाथरूम बा। अच्छा ठीक है। आपके घर रेडियो भी है? भैया, आज के जमाने में रेडियो वेडियो के सुनत है, रहा कबाड़ी बेच दिहन जब से टीविया खरीदेन। अच्छा ठीक है, ये बताइए, आपके घर मोटरसाइकिल है? अरे भैया, रहा तो मोटरसाइकिलिया इनके, बकिर बिटिया के बियाहवा की है तो वही नहीं दई दी है। बच्ची हमरे आवत रही है, सवारी से आवत जात रही है तो पठवाई दी है वही की है। अरे अब खरीद लेब हम, अब की स्कूटी खरीदब ना। अरे मैडम जी, इस समय है कि नहीं? नाई भैया, समैया तो नाई बा, लेकिन लिख लियो, 2-3 महीना बाद खरीद लेब। अरे मैडम जी, जो इस समय है हम वही लिखेंगे। हाँ हाँ, तो लिख लियो, नाई बा यह समय। कार है आपके पास? नाई बहिनी, स्कूटी अब की खरीदब, कारवा अगले साल खरीदब। अबहिन पर साल जौन पर्ची भजा रहा, ओकर पैसा उठाए नहीं धरे है। अब की 18 बीघा ऊख करकस गन्ना लाग बा ना, बहुत पैसा मिली, वह कुल भजी इकट्ठा हुई तब कारवा खरीद जाई। अरे सर जी, कैसे कैसे हैं ये लोग, इस समय का पता नहीं, भविष्य में जी रहे हैं। अरे मैडम, क्या करेंगी, किसी तरीके से हम लोग को कंप्लीट करना है सब। का है मैडम जी, तू अगले साल खरीदवैया है का? अरे नहीं भाई, ये बताइए, परिवार में कुल कितने सदस्य हैं? अरे अब हम हई, झिनकुआ बाय, हमरे झिनकू के बप्पा हई, झिनकनी बाय और झिनकनी के एक ठो बिटिया बाय, इतना मनई हई। अरे मैडम जी, कुल हमको गिन के साफ साफ बताइए, कै लोग हैं? काहे बहिनी, तोहरे लोग का गिनती नहीं आवत का? अरे मैडम जी, हम लोग टीचर हैं, गिनती क्यों नहीं आती है? अच्छा ठीक बा, एक, दुई, तीन, चार, पाँच। झिनकनी के लेके पाँच जने हई। सब लोग यहीं रहते हैं एक साथ? नहीं भैया, हमरे लोग के रिवाज बाटे, बिटिया के जब बियाह हो जाता तो अपने घरे चली जाती, हमार बिटिया अपने घरे रहती। अरे मैडम जी, इस घर में कितने लोग रहते हैं वो बताइए। अरे इनके घर में तीन लोग रहथिन, बड़कनू रहथिन, जिज्जी रहथिन, इनके एक ठो बेटवा बा, तीन जने रहथिन। हाँ तो यही तो कब से पूछ रहे हैं, कितने लोग रहते हैं। अच्छा ठीक बा, लिख लो तब। ये बताइए, आपके जो घर का पानी है वो सीवर में जाता है? सीवर का होता भैया? अरे, सीवर का मतलब है कि नाले में जाता है। नहीं भैया, यह नाला वाला नहीं बना बा, वही खेतों में एक कोने गड्ढा खने ही, वहीं में जात है। अच्छा, ये बताइए, आप लोग गेहूं खाते हैं कि चावल खाते हैं कि ज्वार खाते हैं कि बाजरा खाते हैं? पहिले अपना बताओ, अपना काव काव खाते हो, तब हमसे पूछो। अरे, जनगणना करे आए हो कि हमार खाब पिए पूछे आए हो? और जौन मन करी ऊ खाब। हाँ, तब का, जौन जेकर मन कहत ऊ खाई थे, एका को पूछे के बा? अरे मैडम जी, इसको हमको भरना है, ये भी एक कॉलम है। नहीं नहीं, भरे के बा तो ठीक बा, लेकिन पहिले अपना बताओ, तू काव काव खाते हो? अरे मैडम जी, आप गुस्सा क्यों कर रही हैं? हमको ये लिखना पड़ेगा। मने पगलवन वाला एकदम सवाल पूछत है, ये नहीं पूछे वाली बात बा, गेहूं खाई थे कि चावल? अरे तू काव काव खाते हो? हम तो गेहूं चाउर खाई थे। हाँ तब का, हमरे सब दाल भात रोटी तरकारी इहे तो खाई थे, और का खाई थे? अच्छा तोहरे सब चला जाओ यहाँ से, अब जौन हमें बतावे क रहा बताइ दिएन, कबोधन करे आए हैं। हाँ तब का, मने खात पिए पूछे आए हैं, काउ खात हो, काउ पियत हो। अरे मैडम जी, आप लोग इतना गुस्सा क्यों कर रही हैं? हम लोग नौकरी कर रहे हैं, मजबूर हैं हम लोग, यही सब भरना है हम लोग को। नाहीं भाई, तोहरे सबके इज्जत सम्मान यही बा कि चला जाओ चुपाई मार के यहाँ से। हाँ तब का, पानी वानी पियासा हो तो पी लियो और जाओ यहाँ से। चलो दखिनहा, हमरे सब काम करी आपन। देखा थी जीजी, कस मूड खराब कइ दीन, इतने हमरे सब केतना काम करे होइत, अकाजो भए, मूडो खराब होइ गए। सही कहा थी दखिनहा।